यार, हम आज ना साइकिल लेके आवत रहे तारापुर से, जाने? त विजय शंकर और अनिल, हाँ। ये जौन बाटे है, हमका साइकिल हमार ढकेल देहन गड़हा में। और गड़हा में ढकेले के बाद जौन बेहन रंगबाजी केहेन, रंगबाजी केहे के बाद कहत हन तै हमार मुराई चोराए लिहे, तै हमार ऊख तोड़ लिहे, हाँ? और ओकरे बाद सारे ढकेल के हमका मरबो केहेन। अब का करी भाई, हम परेशान होइ गए जौन बे। अकेले रहे का तै? अरे यार, अकेले रहे तबे तो मरबे केहेन। तै रहा होते तो थान हम तो चमड़ा उधेड़ ले तू ही। चल, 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 तब मार खाई। हाँ यार, वो उन्हन सारे बहुत परेशान केहेन हमका भाई। अरे यार, गिरा के मार देहेन ना यार। अब हम सारे गिरा के तोका मार देहेन। हम तब का, साइकिलियो हमार जौन बाटे है, ढकेल देहेन ना यार। अब अकेले मनई हम परेशान होइ गए भाई। हम तो कैसे जीव छोड़ा के साइकिल लेके पेल पर आने गए। यार, तोका कैसे मार देहेन उधन बिने फालतू में। उहे कहा कि तै मुराई चुराए है। हमार जौन बाटे है, खेते में जामा रहा, तै मुराई चुराए है, ऊख रही जौन बाटे, हमार ऊख तोरे है, यह बदे मार। चल संदीप, मार खाई, चल, खाए चल। पिए बिना इतना होता। हाँ, मार देहेन ना यार उन्होंने जौन बाटे, इहे तो बाई होइ गई जौन बा। चल तब मार खाई, चल, चल। चल, उन्हन ना, हाँ। एक बात अउ बा, उन्हन नहरा पे कहे रहे मिले के, हम ओका कहे रहे, हाँ। हम कहे, "आ जा बेटा नहरा पे, हमहू रहबे उहें, कहाँ जाल हम देख लेबे तोर।" तो हमहू कहे कि चल, ओकरे बाद हम कहे, "चल अब जौन बा, हमहू लियाई के आउब जौन बाटे।" उहे जौन बा, अब चल, अब तो तय मिला है, यकीन मिला हमसे भी है। चलिए, अगर नहरा पे आवत रहे, मिले ना आई। और चल, वहीं तारा वहीं, कौन सारे वहीं बैठत हैं। घर से बेड़वा ओड़वा लइ ले। बेड़वा यार, लाठी एक ही रही तब लेके। अरे यार, तीन मिला है, वैसे गोड़ हाथ तोड़ बैठा जैसे पगलान है का ते? चल तब, चल, हाँ, चल। कितना बरियार मनई हैं जौन बाटे है, उपार लेबे पुछिया ते का समझत है? अबे यहाँ सम्मत कहाँ मिली है उधन? वहीं तारप चल। चल, चल, तारप है। हाँ, चल। तारप भेटाई ही होना। चल, चल, चल। हाँ, वहीं बैठो क्या? वहीं चलत भेंट होए, वहीं जौन बाटे है, उनसे बातचीत होए। लेकिन यार, देखा तो नहीं है। ये वो है का यार? हाँ? हाँ, वही लगता है। ए, घटना चटना, बंद करा वीडियो। का हो? बंद करा वीडियो। वरना हमका काहे बरे मारे रहे? काहे बिन मुरैया चुराए रहे? तू हमें देखे रहे? देखे ना रहे। तू अकड़ के ज्यादा बात करत है। का अकड़ के बात करत है? ज्यादा करबे ना। हाँ, बतावा। यहीं रेल देबे इधर। काहे बिना? तू हमार काहे साइकिल तोड़े रहे? अब काहे हमें काहे बिन तुम्हार मुरई चुराए रहे? तू हमें देखे रहे? हाँ, देखे रहे हम। चलो, हमें प्रूफ दे। प्रूफ दे? हाँ, दे। बुलाए नीले राम से, बुलायो का? जा बुला ले, जेका बुलाए के, बुला ले। अरे बुलाओ, बुलाओ ना, अरे तेरा क्या? तो है, बुझ रहा हूँ। हम बुलावत है ना, रहिया। रज बुलावत है ना? हाँ, बुलाओ। बुलाओ, बुलाओ, आज बात होए। आज अपने आप को बहुत गुंडा समझ ले ने। हाँ, रज बुलावत है ना, दिमाग हाँ, बुलावत है ना? बोल, जल्दी बुलाओ। बुलाओ जल्दी से। तो मार कर आएगा तू सब तीन हाँ, जने। तो और क्या? बुलाई का, हमहू करें बुलाओ, लड़के बुलाई ले, जेका बुलाए के। जेका बुलाए के तो बुलाई ले। बड़का गुंडई के है ना, ब्रेक टूट गया है। हाँ, साइकिल हमार फ्रेम टूट गया है। इतना नुकसान के भरे? हमार ऊख तोरा, ओकर बाद जौन बा, कुल मुराई उपारा। हमें दे ना यार। हम राज, हम बुलावत है ना, रुका, चुप रहा। अउरी मत कर, चुप रहा, हम बुलावत है ना। तू बुलावा ना है तो फिर आ जाए, ये रखे है। समझावन रुक, बुलावे दे, बुलावे दे। नहीं यार, बहुत ही रंगबाजी करत है ना। अपने आप के बड़का गुंडा समझत है। अकेल पाए के बतावा। अच्छा। हम अकेल रहे यार, जौन बाटे हन, इतना गुंडा के हन, बतावा, नुकसान होइ जावा। अरे बुलावा यार जल्दी से। रह जे यार, लगे घंटी जात ना। समझे? वो ज्यादा बोलता हूँ, मारब। आवे तो पहले वो बताए ना, वो साथ और बोलत रहा, जाने? वही साथ पहले ठेले। साइकिलिया? अरे यार, हमको ठेल दे सर, गिराए मार दे भाई, घुटना में लग गवा, हम जौन बस संझा गए, हल्दी प्याज बानी। अरे लगावा ना, कब यहाँ हल्ला किए? हेलो। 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 हाँ। का भा चाचा? कहाँ है? नदिया में घाट ठीक है। हेलो। आवा यार, वहाँ से मुराई उराई बना सब उपारे रहन जन्म ना। ठीक बा, ठीक। आवा जल्दी, आई है ने सब। आवे दे, बड़का चौधरी बन गए रहे, ठेल देहेन, मार देंगे, ये कर देंगे, हैं? बड़का जौन बाबू बना रहे हैं। आवे। तो आवत बना रहे, गरमात है, आवत बा, तुम्हें पता चल जावत, वो जौन बा। गरम बैठे है, जौन बा। का भा? का भा? वहाँ देख के मुरा उपारे ना रहन। तै हमें उपारे रहे। हमें प्रूफ दे। केथा प्रूफ दे? हमें प्रूफ दे। क्या कह रहे हैं ना? भाई, हमें मारे रहे। अब ऐसे बात जिन करा। नहीं, ऐसे पैसे वाली बात नहीं। गुंडई साई है, मतलब वही हाल है। गुंडई साई है। चला दिखाए हुआ मुरई कुल हमार उपारे है, कुल गवा हुआ फेंके ना हो नहरा में। गवा है, गवा केउ फेंक सकत है? गवा तो केउ फेंक सकत है यार? और तू उपार के भगा रहो कि ले जोन बा? अरे तू का बोलत है, तू देखे नहीं रहे जोन बा, ये बता, एक मिनट, एक मिनट, चिल्ला कम, कम चिल्ला। बोला। ई दू दू पैंसठइया मनई लिया आई है, बड़ा अकड़ा वाली बात मत कर। ते पैंसठइया वाली बात मत कर। तोहन हमार ठेले रहे, हमार फ्रेम टूट गया, ब्रेक टूट गया, साइकिल के जौन बा है, गद्दी के उ टूट गया, ओकर पैसा के? हमारे वीडियो को लाइक करें, लाइक करने में आपको कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज कर दो, कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें, कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब करने। बात करत जा। नहीं, तीन जने आई ही कर दूर से बात करत जा। अरे रुका रहा, दूर से बात करत जा, दूर से। अकेले नहीं मिलबा। मतलब कलर कलर जिन करा, अरे दूर से बात रहो ना। बात होत ना। दूर से बात कर। तीन जने है, लंबा चल। तू सब तीन जने है, जोन झगड़ा कर रही है? हाँ, झगड़ा कर रही है। दूर से बात करत जा। कहला, तोहे हम कह रहे हैं ना, नहर मिले। अरे, तू आज रहा, चोरी, चोरी, भाई साहब, गलती मानत है ना यार, गलती मानत है, दूर से बात करा थोड़ा। हाँ? मार देबे तू हमें? अरे, अरे, गलती मानत है ना। चोरी करो, मरावत है ये। गलती मानत है ना। कितना गलती मानत है? अरे मानत है, मानत है, दूर से बात करा, जाए दे। ये रंगबाजी करते हैं। उतना जिन गरमा, गलती मानत है ना, तू का रहा? हाँ। ना, तू का करबा तू? रंगबाजी करबा त कूट के जाब। बस, जान अरे यार, रुका रहा यार। हाँ। कुल एकरा ही काम है। हमेशा यार। ये एकरा ही कुल काम है। ये था झगड़ा लगा। हमेशा मराइन वाली बात करत जात है तू पचे यार। ए, चुप। यार, ये हमार जौन इतना अच्छा, आज तीन जने आए हैं, मारी लेबा ने। हाँ। कल के मिलबा ना कहूँ। अरे, तो हम ना मिलबा के जाइए सब? वही जिन रोज बात करत ठीक है, जाइए सब पिए। हाँ? के की जाबा? तू ठीक है, हमारे का तू हमें खरीद के पिया है का? खरीद ना पे कि के की जाबा? 1 रुपया कैसे तू कहे यार? ना, आज तू सब रास्ता में मार कर जौन बा। तू कैसे कहे? पिए ना जाता? तू कहे कैसे? तू पिए ना, तू तीनों जन पिए ना जा साथ में? तू देखे है मैं? चल दिखाई, उठा कैमरा लगा, ठीक है। 1 रुपया देवे, ये ना जौन बाटे है, ये के हाथ में काहे दिन देई? अरे यार, फिर कहे वाला के है यार? सुना, कहूँ 65 रुपया की व्यवस्था होई, जो नमक चाट के चखना काम हनन खोता है बेचारन को, तू देता है का हमें? अरे देत ना, देखे ना, ये ज्यादा बोलत बा, यही सारे के रेल दे। जौन ज्यादा बोलत हो, काम ते ये ज्यादा कहीं तो नौकरी लाग जाई। ए, रुका रहा, रुका रहा। गुंडई वाला काम रुका रहा। तो हम मत काम करे। देखा सुरेश, आज तो कही देत है हम। शांत रहा बस, अब पिताजी रुका रहा। यहाँ पे। मारा ओरा जिन, ज्यादा है। ज्यादा का भी पिए खान मारपीट भाग चले गए। ना भाग, देखना जो हकना लिया। हकना उधर पहुंचो, वहीं से मारा गया। निहत्था ही है, मार दे साइड। वहीं मारा गया। ऐसे कान मारे, ऐसे आज मार खाई जा, अच्छा भाई। तब तक बस चला, गलती मान लो तो। कि भैया, हो ये, अभी मोरे एक बात है भाई, छोटी मोटी बात में लड़ाया था, चला समझाए के, समझाए। चला। ए, चला इधर आवे यार, तू तो का हुआ कुछ आपन ही पहले तू आदमी भुचुर भुचुर करते हैं, जौन कार्य हो सामने बात करा ना यार, घुचुर मुचुर करे से काम न चले, समझे? ये घुचुर मुचुर मत कर। चला, गलती होइ गई रे, जौन वह दिन मार दिए जौन तुम सब ना। हाँ, काहे? मुरई उरई उपारे रख ना उपारे, तू वहाँ दिन तो नहीं बताया जौन पर। काहे? ढेर के हमें ठेल दी है, अबे बताया ना, मारा तू सबे है, बताई हम। होई के जेकर नुकसान भरा, तू जौन मरबे करत है। तो मरबे करत ऐसे जहिंग नहीं तहिंग होई तो गलती से मार दी है ना, अरे यार। मराई गए, होई के चला जाओ। अरे यार संदीप, तोहे समझे चाहे यार, गलती होई के मान ले, मार देहन एक हाथ चारा। ऐसे हमेशा यार तनी तू तो यार संदीप बेटा कम पिए खास जौन बे, सब जानत है जौन बे, समझ है तोहे। ई नाही, कम पिए खाए वाली बात नाही, कम खाए पिए वाली बात नाही ना। केहू कैसे अकेल पाए, कैसे दू दू जने पीट दे, ओकर बाद कहा बाद में कि गलती होई गई। हाँ। अच्छा, मानत है गलती, हमार मुरई उपार लेके जान ले पूरा वो नुकसान कहीं ना जौन बा। यहाँ टाइम मुखी रेट पता है, गुड़ का रेट बा? 200 रुपये किलो होई गयो गुड़। अरे भाई, दू ऊख अगर खराब किया जौन बा, 40 रुपये, 20 रुपये के ऊख बा। अरे यार, तू से रंगे हाथे पकड़े रहे। अरे लग भागत रहे, नहीं, नहीं रहा, हमका सोचे नहीं, नहीं जौन बा। अरे तो यार, ऐसे केहू के देख लेबा तो दूसरे के पीट देबा। यार, नजरा यही भटक गई, इधर उधर होगी तनी के। मारे यही मार, चला, चला, झूठे ही है। नहीं यार, वास्तव में यार, मना, अच्छा, संदीप, बेटा, समझावा यार। देखा। चुप बे, तै शांत रहो भाई। यार, हमेशा यार, मराई वाली बात करता है। भाई, देखा, गलती तू सब किहे है। मानत। हाँ, गलती मानत है भाई, गलती भाई। लेकिन अगर ऐसे तू सबे रास्ता में पकड़ के मार देबे, हैं? तो मार देबे तो भाई किरोथ लगबे करे, उनमें कोनो दुराई वाली बात नहीं है। इनाई बात नहीं चाहिए जे होए, अब ऐसे करबे भाई करे भाई तो रेल देबे करे, हम संकोच ना करब। तब भाई फंसा है, चाहे जवन कइ ले जा। नहीं, तू सब का कहे चाहते हैं, साफ बतावा। अब मानत ही गलती होई गई। हमें आरोप लगावत है, दारू पी के आई है, फलाना कह के आई है, यदि कही, ऐसे होत है का? इतने पर रंगबाजी करबे? अब गलती तो मानत है जौन बा। चला ठीक बा, तू गलती मानत है, लेकिन अब आज के बाद अगर ऐसा न होए तब ठीक ना होए। अरे मारे यार, यही यार, मार चली तब ना। मार दे। अगर ज्यादा गुंडई करे तो मार दे, अरे लेकिन यार, एक संदीप यार, समझावा यार कुछ, गलती मानत के है यार। करा, तू समझाउबा? ऐसन करा, एक बार मार के एहू की इच्छा पूर कर दे। चला यार चाचा, गलती मान ले, जवन होई गवा। अब गलती तो मानत है यार। चल अच्छा, गोड़वा पकड़ ले, का बताइए अब। देखा, गोड़वा पकड़ ले। गोड़ फोड़ जिन पकड़त जा। अरे, पकड़ ले यार। अरे मान लिया भाई साहब, गलती हो गई, बस जौन हो ना। संदीप, एक बात बा, ये सबे गलती मानत हैं ना, जाए जब भाई गलती मानत हैं, एक बार गलती कइ दिए हैं, अगर दोबारा करिहीं तब फिर न छोड़ा जाए। हाँ, गलती इंसान ही से होत है, अब का करबा? हाँ, अब जौन होई। देखा भैया, ये कॉमेडी वीडियो रहा, हमरे चैनल का सब्सक्राइब करा और कमेंट करा, लाइक करा और ये कॉमेडी वीडियो बहुत से ज्यादा से ज्यादा शेयर करा। अरे रुका, रुका, रुका। का भा? घंटवा के बजवाए? अरे घंटवा यही बगलिए रहा है, यह बा, देखा टन। ऑल बेल पे भी क्लिक कर दिहे, ताकि जौन वीडियो अपलोड होई, सबसे पहले तोहरे लगे जाए। हाँ।